जिज्जी, ये जिज्जी, अरे कहाँ हयो? बहरवा निकरो। का भा ललकी, का भा बताओ? अरे तू कहाँ है दादा? निकरबू बहरवा कि मनिये भली रहबू? जा भतार काटी, तनका भैंसिया सानी गोजत रहे, सनियो नहीं गोजे दी। रुक जा, आवत है, रुक जा। अरे गोज लियो, गोज लियो, आराम से आओ, हम खड़ी बाटी, कहूँ जात नाई है। बताओ, का भा, का नट्टी चिर चिर चिल्लात है रे? अरे लग्गी वग्गी लइके ते कहाँ जात है? कुछु ना जिज्जी, है कहन कि जौन जंगलवा बा, पांडे भैया के बगियावा, वही बगियावा में से चलती तनका लकड़ी तूर लाइत। अब अकेले रहे नाते जाए मन नहीं कहत रहा, अब वैसे वह जंगल में तो जात नाही, अब चलती तूर लाइत तनका संगरी रहत। जा भतार काटो, लकड़ी तूरे जाती है ये। पड़वा देखी तो बड़ी गारी गरियाई तुहैं। अरे तो हम्मे गरियाई, तुहैं नहीं गरियाई ना। चलो तू सहरिया में खड़ी रही, तू ना तूरी, हम तूर लेब ना जिज्जी, हमरे लगावना अवराई गए बाटे। चलो तूर लाई, चलो। अच्छा, अच्छा, रुक जा, रुक जा, चलत बाटी। एक काम कर, दखिनहिया बुला ले, वो कहिया काटरी हुक लगावना अवराई गए बा। वो चलो तनका एक आध बोची तूरी लावत। हमहू थोड़ थार ले ले, जो चलते बाटी वहां तक भाई। सही कहो जिज्जी, सही कहो। रुक जा, रुक जा, हमहू बुला लेत हई। हाँ, हाँ, बुला ले, बुला ले बेचारी, हो चली तनका लई आई, लगावना हुक हो जाई। हुक नाई बाटे, ऊ काट के गैस ओराई के बाटे, खाना बनाए, बुला ले। ये दखिनाही, दखिनाही, का हुआ जिज्जी? अरे का हुआ नाई जिज्जी, हे आओ, हे आओ, हे आओ, तोहरे काम के बात बा, हे आओ, तोहर फायदा कराई थोड़े, चली आओ। रुको, रुको, आवत है, रुक जाओ। हाँ, आओ, आओ, जल्दी आओ, आओ। आवत बा, लागत है कौनो काम करती बा, आवत बा। आवे दे, आवे दे। का बा जिज्जी? आई गई दखिनाही? हे दखिनहिया, कहत बाटे ललकी कि चल, चल तनका वही पांडे के ओथ जंगलवा में से लकड़ी तूर लावल जात। अब तहू कलिया हमसे कहते तोरहू लगावना वराई गए बाटे। तो अगर चले के हो तो चल, चल तूर लाई। हाँ जिज्जी, चले तो रहा हमहू लकड़ी तूरे, हमरहू लगावना वराई गए बा, बा नाई। चलती, चलती तूर लाई तब, तब तो बढ़िया है। चल तब चल, जब सब तैयारे होइ गए तो चल, चल भाई तूर लाई चल। चल जिज्जी चल, चल, चल जा चल। ले, ले ललकी ले, जंगल में पहुँच गवा गए। अब कौनी ओर चलल जा बताओ, हमरे तो कुछ समझ में नाहीं आवत बा। हाँ नहीं तो कौनी ओर जाई अब, या कहूँ झुरान को लकड़ियो नहीं देखात बाटे, कौनी ओर चला जा बताओ अब। अब तुहू है जिज्जी, अगवे अगवे चले रहलू और तबो राह नहीं तुहैं पता रहत कहाँ चले के बा। का तुहू है जिज्जी भतार काटो, आय, अगवा अगवा चली तो तोरे लोग के राह बताइत है। कौनी ओर चले के बा बताओ, अब यहाँ से कहाँ झुरान लकड़ी देखात बा? अब जौनी ओर झुरान लकड़ी देखात वही ओर चलो। हे जिज्जी हे, ये काम करना, होई, होई, वही रेन चल, वही बिचवा में, वही होई झुरान लकड़ी। हाँ, वही जौन मोटका पेड़वा बा, वही हो सकत होए। हे नाई रे ललकी, वो हरियन सब कहा ले कि भूत रहालिन वो हरियन, वो हरियन ना जाओ। अब हरियन जानती नाई, बहुत घना बाटे जंगलवा, एकदम बहुत घना जंगल बाटे। वो हरियन जाबू तो कहूँ जानती नाई, कोनो जानवर वानवर देखाई जाए अब्बा तो औरो विपत्ति होई। ना जाओ वहाँ, वहाँ ना चलाओ। का जिज्जी तहू एकदम डरात है, मने इतनी बड़ी लग्गी लिहे बाटी, जानवर लोग आई हैं, मैं मारो दहिजरू पूत लोग कहीं से हम अब्बे खींच के। चलो, चलो चलल जाए वहीं तूरल जाए। तुहू भूत परियत जानवर से डरात है कानी का। चलो वही वरियन। चलो तो भतार काटो लोग हमार बात ना मानो, चलो, चलो तो वहीं भोगी तब पता लागी, चलो। हाँ, हाँ, चलो, हम भोगब तू नहीं ना, चलो। हे ललका जिज्जी, हे, हे ललका जिज्जी, बड़की जिज्जी सही कहती बाटी, सभे कहा ले कि वही वरियन भूत रहा ले, अब हरियन से जानवरों वानरों आवालिन कौनो जनती नाई, मान जा जिज्जी बतिया। बक दखिनाही तहू डरात है जिज्जी बात लइके। चल, चल कुछ नाई होई, चल, हम हई ना, लिए लग गया, ये लेके दहिजरू पूत लोग के मारब, चल, चलो तुम नाई मनबू, चलो। अरे हे जिज्जी हे, कहाँ तू अगवे अगवे भागी जाती बाटी एकदम? अब अंदर और ना चलो, अब ना चलो दादा, नहीं तो कुछ होई वही तो हम ही गुनहगार ठहराइबू तोहरे लोग, हम ही लिया के लेके आए हैं। अब और अंदर ना जाओ, रहा दो, रुको, आओ ये देखो, ये देखो पेड़वा में कस बाटे, आओ ही तूरा जाए, आओ। कहाँ लकड़ी देख रही है ललकी? आय? हउआ देख, देख जिज्जी, ऊपरा देख, देख कस लकड़ी बा, देख। हाँ रे ललकी, सही कहे, सही कहे, ओ देख लकड़ी। चल, चल हिस तूर ले और लेके चलल जा, चल। बजाओ, बजाओ मोटकी डरियम, बजाओ, बजाओ, पकड़ के खींच, खींच गिरे, खींच। पच्छू वाला जिज्जी, पच्छू वाला, पच्छू वाले में बजाओ, वही में से निकली, बजाओ, पकड़ के खींच। ललकी, कुछ सुने है रे? हाँ जिज्जी हाँ, हमहू सुनेन है। कान का घों घों घुर्रात बा दादा। हाँ जिज्जी, हाँ, हमहू सुनेन है। अरे मोरा बाप, का हुए, का हुए दादा, कहूँ कुछ आवत होई तो हमरे लोग के आज खैर नाई बा। इही भतार काटी कुल करा धरा हुए, इही का। कहत रहन कि ना चली हरियन, ना चली हरियन, देख, देख, कौन कौन जानवर आवत बा, आवत बा, मरबू नहीं भतार काटो, अब मरी जाबू, अब बचबू नहीं, अब गई, अब गई शमशान में। अरे जिज्जी, तुहू झूठा शुरू होइ जालू, देखी तो पहिले का हुए, देखे दियो। अरे जिज्जी, हो देख रे दादा, हो देख बाघ है आवत बा रे बाप। अरे कहाँ ये दखिनहिया? अरे बाप हो। अरे मोरा बाप, अरे मोरा माई, ई तो हमरे ही लोग के ओरिया आवत बा। अरे दखिनहिया, अरे ललकी। अरे कहाँ गई रे भतार काटी हम्मे छोड़ के दादा? अरे कहाँ गई तोहन? अरे बाप रे, अरे बाप, बघवा आवत बा, बचाओ हम्मे। अरे जिज्जी, अरे जिज्जी, ऊपर आई, ऊपर देखो, चढ़वा चढ़ के बैठी है। अरे भतार काटिन तोहन तो ऊपर चढ़ के बैठ गए रे, हम कैसे चढ़ब ऊपर? आय, अरे हम चढ़ाई लिए होते दादा, अरे हम मारा ई बघवा हमें छोड़ी नहीं। अरे बाप हो, अरे चढ़ जा जिज्जी, चढ़ जाओ, नचकरवा वाले डरिया पे चढ़ जाओ, चढ़ जाओ ऊपर। अरे मोरा बाप, अरे मोरा माई, मर गए हम दादा, अरे मर गए बाऊ। कह रहा ललकी भतार काटी से, कह रहन कि ना चल रहे जंगलवा में, नाई मानल रही, लियो, लियो अब मारा बब लियो। अरे मोरा बाप, अरे मोरा माई, लागत बाटे हम जिंदा नहीं बच के जा पाइब। अरे बाप रे बाप, अरे ललकी भतार काटी तोरे चक्कर में आज हमें आकाश बझाई गन, लकड़ी तूरे के आव रहन, आज बारी बघवा खाई ली मार के। अरे बाप रे बाप, अरे दवाई हो, अब हम का करी दादा? अरे जिज्जी, अरे जिज्जी, चुपाई मार के बैठी रहो, बाबा बघवा भाग गया नीचवा से। चुपाई मार के बैठी रहो, बोलो ना, बोलो ना। जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर, रामदूत अतुलित बल धामा, अंजनी पुत्र पवन सुत रामा, बचा लो राम, बचा लो राम, बचा लो राम। हे जिज्जी, चुपाई मारे रहो ना, अब तोहार राम तुहे बतइहे नाई, बताइए थई, अब तोहार राम तुहे नाई बचइहे, अब बघवा कूद के पहले तोहरे ऊपर चढ़ी। भतार काटो लोग, तोहरे लोग ऊपर चढ़ चढ़ बैठ गया बाटी, नीचवा तो हम ही हई, हमरे डर लाई लागत बाटे। अरे, अरे बाप रे बाप, हे भगवान, हे भगवान, जल्दी भाग जा, हे शेरा माई, हे शेरा माई, अपने सवारी के बुलाई लो जल्दी से। अरे शेरा माई, बुलाई लो। चुप रही जिज्जी, चुप रहियो, तनिको भर बोलियो ना, बस जात बाय बघवा, अब जात बाय, बोलियो ना। हम तो अखिया बंद कइके बैठी है ये दखिनहिया, ये ललकी, हम अखिया मून के बैठी है। देख, देख गए बघवा, देख। हाँ, चला गए जिज्जी बघवा, चला गए। उतरो अब, उतरो। जा रे भतार काटी ललकी, तोरे चक्कर में आज तो हम अपने जान से हाथ धोए बैठी। अब भलाई हिन बाटे भतार काटो लोग, यहाँ से जल्दी जल्दी चलो, भाग चलो, भाग चलो यहाँ से, चलो जल्दी जल्दी। हाँ जिज्जी, सही कहो, सही कहो, चलो, चलो। चल ललकी चल, चल यहाँ से भाग के चल दादा, यहाँ से भाग के चल, नहीं तो एक जाए बच गया बाटू, अब नहीं बचबू भतार काटो लोग। अब की दूसर कुछ आई जाई, तब की जनवा से हाथ धोए बैठबू। चल भाग चल। जा दादा, आज हम लकड़ी तूरे लकड़ियो नहीं मिला, अब बघवा रपटाई लिख मार के एकदम जेरा हमार अहर तहर करत बाटे। अरे पूछ ना रे दीदी, भतार काटो नहीं के, बच गई उहे कहाँ कम बाटे। अब मार के वही खाई लेवत तो हंसियो के नहीं पता लागत। हाँ, यहाँ लकड़ी आने आ रही, ये ना बड़ी टेंशन होई गई, लकड़ी नहीं मिला। अरे मोरा बाप, दहिजरा के पूत अबहीं नहीं पीछा छोड़िस बघवा। अरे भाग ये ललकी, भाग, भाग नहीं मार के खाई जाई, भाग बाबा। अरे जिज्जी, अरे जिज्जी, हमरे पीछवा बघवा आई के दादा। अरे जिज्जी, अरे जिज्जी, भाग जल्दी कर, भाग। अरे भाग जिज्जी, भाग, भाग। अरे, अरे दखिनहिया, पीछवा बघवा दौड़ाए बा। अरे भाग दादा, भाग नहीं खाई ली मार के, भाग। अरे मोरा बाप, अरे मोरा माई, हम नहका वहाँ लकड़ी तूरे, ये ललकी भतार काटे के संगरी मार के हमें बझा दिया बा यार, मारी हाई हमें बघवा छोड़ी नहीं। अरे हम मर जाब दादा, हमरे बेटउआ का होई दादा रे, आज हम मर जाब दादा। अरे बाप, अरे प्रभु, आज हमें बचाई लियो, हमें बचाई लियो प्रभु। अरे मोरी मैया, भाग। अरे ललकी, अरे ललकी, तो दखिनहिया हमसे अगड़ के रे। अरे ललकी, बघवा आई तो पहले हम ही खाई। अरे हमहू कगड़ाई ले, हमहू कगड़ाई ले, पकड़ ले दादा। अरे भागे रहो जिज्जी, भागे रहो, भागे रहो, जितना तोहरे जंगरा हो, भागे रहो ना, बघवा आज खाई ले तुम्हें, भागे रहो। अरे दहिजरा के पूत फिर हमरे पिछवा पड़ गए दादा। अरे पिछवा हम ही है, हम ही काटी खाई दादा। अरे मोरा मैया हो, अरे बाप हो, अरे बचाई लो प्रभु, आज के बाद ऐसन गलती ना हो, हम यह बगिया में कब्बो ना आए दादा, हमें बचाई लो भगवान। ई ललकी भतार काटी हम मलाई के बझाई दी से, जा भतार काटो, तोहार मर्द मर जाए, तोहार मर्द रड़ुए मरे, भतार काटो नहीं के। अरे जिज्जी, अरे जिज्जी, गरियाओ ना, हमें नहीं पता रहा कि बाटे। भतार काटो नहीं के खाना दिहे अपने मर्दे का, बची तब दिहु खाना।